एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जब जइबे पिया ना। हो सिलबे सूट सलवार कुर्ता गंजी मजेदार, एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जब जइबे पिया ना। हो तू तो हया जंगर चोर, कैसे खर्चा चले मोर। हो घर गृहस्थी कई के तोहू के खियइबे पिया, नैहरे जब जइबे पिया ना। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी चला ना, अब्बे जब बूढ़ा भड़क जइहैं ना तो उनका मनाए ना मनाए पउबू। अरे बड़की जिज्जी, बहुत देर लगाई दिहू, बहुत देर लगाई दिहू शॉपिंग करे मा। जाने होइत तो गोरू बछरू कुल बहिरियाए के गए होइत। राम जाने बड़की जिज्जी, हम तो इहे डरात है कहूँ गोरुए तुराई न लिहे हुए। जा ललका जिज्जी, तुहें गोरू बछरू बहिरियाए देक रहा। हाँ रे दखिनाही, सही कहत है। वही सरियो में बहिनी बान्ही होए, बोंय बोंय चिल्लाती होए। अरे ललका जिज्जी, त जेतना गोरुए न चिल्लात होइहें, ओसे ज्यादा बूढ़ा चिल्लात होइहें, पोंय पोंय। अरे चिल्लात का होइहें बहिनी, आज जान ला भद्दरे बा अपने तीनों जनी के। हे नहीं बड़की जिज्जी के जाती देर भा है, हाँ नहीं तो। हाँ हाँ, कुल मिलाई के हमरे गलती निकाली दोनों जनी। एक जगह ही हमसे देर होई गया तो अपना सब जनी जौने दुकानी पे हरी जाती, वहाँ से निकरे ना आवत जाती। कहूँ एका लैली, कहूँ ओका लैली, कहूँ हेई कैली, कहूँ होऊ कैली। अरे बड़की जिज्जी, उतना समनवा खरीदे ना जितना टाइम ये लगाए देन अपने सब। सबसे ज्यादा टाइम तो तू लगाऊ बड़की जिज्जी, चाट और समोसा खाए मा। अरे दखिनाही, अगर चटवे जिलेबिया खाए के निकरि आए होती, तब अब लग पहुँच अपने संग गई होई घरा। ज्यादा देर तो चाउमीनिया खाए में लगाए दिए हैं। आ एक प्लेट में तो इनसे उहे नाहीं होते बर्दाश्त है। ओसरी ओसरी 15 प्लेट चाउमीन खाई है, तब जाए कहूँ निकरी है। ए बहिनी, तोहरे सब जनी खाली हमरे खाहिन के पीछे परेशान रहत हो। आ जिज्जी, वैसे तू करबे करत हू। देखत हो बहिनी, इनके सबके मारा हम कुछ खाबो पीबो ना करी। अब बहिनी, चार दिन के जिंदगी बा, खाए पी के मौज कई लिया जाए, ओकरे बाद के राजा के जोगी। हाँ, दूसरे दिन के जिए के ना जिए। अरे बड़की जिज्जी, ई कुल छोड़ा, पहले चला घरा जल्दी जल्दी, ना तो कऊ दिन के बतिये छोड़ दा, 1 घंटा न रह पाबू घरे मा। अरे बहिनी, चलत तो है, अब का फाट पड़ी है सड़किया पे? हाँ, नाही तो तोहरे सोन जैसी हऊ बहिनी। एक तो नई नई साड़ी पहिरे है और तोहरे सब जनी के जाती आपन साड़ी हम फूंक डराई। यस तोहरे सब जनी बूढ़ा का डेरानी हऊ, पुलपुली कांपत बा तोहरे सबके। अब देखा, हियां टहरत हैं ई तीनों जनी। अरे का भरे कलुआ, तय कहाँ से आवत है? जा, जा, जा तीनों जनी दुआरे पे, बूढ़ा बैठी हैं डंडा ले। आहि रे मोरी मैया, अब का होए बड़की जिज्जी? यही के मारा कहत रहन कि हाली हाली भाग चला। बूढ़ा हेरत यहाँ तोरे तीनों जनी का, ना तोरे सब खाना बनाए ना पानी, उहे सुबेरे एक बूंद चाय बनाए के निकल लिहो। पूरे गांव भरे में आज हेरत यही बूढ़ा डंडा लइके, बताई देत हई। हमहू बूढ़ा सुबेरे सुबेरे चाय दाना चबाए के एक मुठा अब बैठा हई, और तीनों जनी घुमंडा मारत हई सज बज के। चला अब बूढ़ा घुमंडा निकलिए तोरे तीनों जनी के। आहि रे मोरी मैया, अब का होए बड़की जिज्जी? चला चला, बहिरियान हुई है बूढ़ी, फिर से डंडा लइके पूरे गांव भरे में। आहि रे मोरी मैया, अब का होए रे दखिनाही? भाग रे कलुआ, तैं हट तो सामने से, आज इनके तीनों जनी के हम बताई थे, जौन घुमंडा मारे निकरी हैं माई लोग बन के हमार। अरे बहिनी, हमरे तो कुछ समझ में ना आवत, अब बड़की जिज्जी जाने। ए नहीं, बड़की जिज्जी आगे आगे चलिए, हम तो ना जाब आगे। अरे तोरे सबही झूठे इतना डेरान जाती है, डर के मारे तोरे सबके पुलपुली कांपत बा, पुलपुली। बूढ़ा सूढ़ा केतना डरी, हम इतना ना डराई बूढ़ा टूढ़ा का। काऊ कर लेइहैं, कहूँ तोप हुए दाग देइहैं कि बाघ हुए खाई देइहैं। ज्यादा तो बूढ़ा बोली ना तो पकड़ के घचा वही लागे दबाई देबे और टाँय टाँय फुस हो जइहैं। जानू कि नाय? अरे बड़की जिज्जी चुपाई मारे रहा। का चुपाई मारे रही, हैं? का चुपाई मारे रही, घुघुटा हो भतार काटो? इतना तो ना हमका बूढ़ा के चाप चढ़ी बा कि कहूँ हाटो बाजार न जाई सर सामान खरीदे। अब देखा तब बूढ़ा, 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 जैसे बूढ़ा ना है, चंबल के डाकू ठहरी यहाँ। इतना डर समाई बा तोहरे सबके। अब तो बूढ़ा ठूढ़ा का पकड़ के घचवा ले ही पटकब, चार पटकना मन का। चला हम चलत हई आगे आगे, तो सब पीछे पीछे रहा, देखित काव कर लेइहैं बुढ़नचा हमार, काव उखाड़ लेइहैं हमार। डेराई थोड़ा हम बुढ़नचा से। हाँ नहीं तो बूढ़ा टूढ़ा, पिद्दी भर का है, पिद्दी भर का। एक तमाचा मारी चार नाव घूमिए। अरे बड़की अम्मा, एक दाँव यही मुनिया देखा, हमरी ओइया ताका। का तोहरी मुनिया ताकी रे कलुआ, आय? जैसे लागत बा बाघ वाघ खड़ा बा। अच्छा रे कलुआ, त पाछे जाओ तो। अब्बई, आज इनके सबका बताई लोला लाल का नानी लोगन का, जौन हमार माई होए होए आ हई सब भतार काटिन। आज इनके सोन का यही बंदूकी से ना उड़ाई देहन, तो कुछ भयन ना है। काव कहत हो मोटका भतार काटा? काव कहत हो हमार माई लोगो, पियारे की माई, दलिद्र के बेटिया, हरवाहे के अइया, आय? तोरे सबके अंदर डर नाय न हो? हम चंबल के डाकू ठहरी हई। अरे तोरे सबके अंदर यस डर पैदा करब, यस डर पैदा करब आज ना कि दरवाजे से बाहर कदम निकाले से पहिले 100 बार सोचत जाबू सब जनी। जानू, हमार माई लोगो, आज तोरे सबका बताइत है कि सास का रुतबा कैसन होत है। आज तक तो हम ससुप्पन नाई जनाएन, महतारी की नाई तोरे सबका जानेन, और तोरे सब ये समियरे निकरी हउ हो। आय, न खाना, न दाना, न पूछब, न पछोरब, सब जनी अपने अपने मन का रंडीवन की नाई तैयार होए होए हार हबियल पहिर पहिर टौका रंडीपन करती हउ, चारों तरफ घूमी हुई।